अरे चेलवा। हाँ सरदार। तोका कहे रहे कौनो खजाना वजाना क पता करा ना, कहाँ बाटे, कहाँ ना है। हाँ सरदार, एक के पास आए नक्शा, वो चेलवा जानत है। एक चेलो बुलाओ अपने फिर। ठीक है सरदार। जा बुला के लेके आओ तो ओका। हाँ सरदार, है, हाँ ये। और तोका पता लाग, तोका पता बाटे कि खजाना के नक्शा रखे हैं? हाँ सरदार, पता बा। तो चला ओका लिया के आवा, चली जाए खजाना हेरा जाए। चला सरदार, चला लिया चलते हैं। लिया ना चला, जाओ उनका लिया के आवा, मतलब उनके मुँह में कपड़ा उपड़ा बांधा जाना, ये रास्ता ना देख पावे। अच्छा ठीक है। हाँ, जा लिया के आवा। हाँ, जा लिया के आवा। तू कहाँ भगा बाटे? हमका क्यों है कि वहीं पीछे गोली मार देता हूँ, ये देखत रहा तू। अच्छा सरदार, बात है, चला। चला ठीक है, हाँ, रख। यार चेलवा यार बहुत लेट करता है यार, का होए यार, रात न हो गया जंगलों में हेरत हेरत तोका सबका, हम तो जाब ना तुम सबका भेजब। अरे सरदार आवत होए। चला ठीक है, देखत है। सरदार आए गए लोग। बैठाओ फिर इनका। बैठा भैया, बैठा। मुँह ना खोले, रास्ता देखें तो ना है का? आए मुँह खिलाई, कहाँ रास्ता देखते हैं, बताओ। चला ठीक है, खोला। नहीं, ये छीन ला सरदार। खजाना का नक्शा बाटे यार, पता ला। सरदार, कौन नक्शा सरदार? खेते होते का सरदार? अरे खजाना का है। नहीं सरदार, हम कुछ ना झूठ ना बोला, ना दे, गोली मार दे भाई। सरदार, गोली मार जाते हैं, गोली मार जाते, लेकिन हम कुछ ना जानी सरदार। झूठ ना बोल्या। बिल्कुल ना झूठ बोलते। हमार चेलो बताइस तोरे लगे नक्शा बाटे खजाना का। गलतफहमी होई गई सरदार। अबे तोका नक्शा पता बा? रहा दे, बतावत ना है, गोली मार दी, छुट्टी हो गया। बताओ तो, बताओ तो, बताओ तो सरदार, गोली जी मारो हमका। हाँ, बतावा। हमारे की साथी है सरदार, उस लगे है सरदार, उहे रखे है सरदार, बस इतना जानी थे हम। तू हमरे चेलन का सबका लिया जा, जी। और वो के लिया लिया। जी सरदार। और जहाँ के नक्शा होए, जी सरदार। जाए के पूरा खजाना हेर के लावा। जी सरदार। हाँ, जा चेला सबने ओकरा इनके हाथ खोला, सब कुछ ओकरा भागे न पावे। ओकरा अगर भागे ना सरदार, कतो ना भागे। भागे कोशिश करें, तुरंत गोली मार जा। नहीं सरदार, भागबे ना करब। हाँ, चला। जा लिया जा। इतना दूर आ देता है अड्डा। बस, बस, सरदार पहुँचे वाला हो गया। कौन झंझट भाई, नक्शा वाला डाल देन, भगवान सजाए देन, अच्छा है, बाकी के सब। जाना भैया, अब आप जने जने ही हमारा इंतजार करा, और हम जाते ही अपने भाई उनका लिया के आवे, दोस्त का सुरेंद्र भाई का। अकेले जाता हो? अकेले जाब, विश्वास रखा भैया, कहाँ भाग के जाब हम? जा तो वहाँ तनिको चालाकी करे, अकेले भाग के गोली मार देंगे, बता बिल्कुल गोली मार दे, हम भागत है, हम लियाए के आवत है भैया दिमाग से। अगर आप सब चलबे देख के पहले भाग जाइए तब तो फिर बेकार हो गए, कुछ काम न बने ना। हाँ, जल्दी जाओ, हम जाते हैं, चला होशियारी, एक पैसा एक पैसा होशियारी ना है, हाँ, जल्दी जाओ, होशियारी करा। लाइट है, अरे, लगा के मारा अरे, बिल्कुल निशाना लगाए रहे। कहो भाई, अगर वो भाग गवा, सरदारवा हमें तो एक गाड़ी गोली मार दी। हाँ भाई, तो ठीक कहा था। जा देख के आओ भाई। हाँ, चला देख के आवा, जा भाई जल्दी। का हो, कहाँ घूमत हा? अरे यार भैया, तोहरन लगा तो आवत रहे यार। बतावा कैसे? अरे यार, बड़े मुसीबत में फंस गया ही भाई। का भा बतावा, पैसा वैसा चाही का? पैसा का चाही यार, दू ठे मिल गए डाकू, लगाए दें दोनों के कनवा के। नक्शवा के बारे में तो ना बताया यार। अरे काम तो कल लिया चले आए भैया, ने गाड़ियों में गोली मारे जात रहन, कहन लिया के आओ भाई। यहीं बाटेन, दूर ना बाटेन, कहन दोनों जने के निशाना पे लग बैठा है। अब बिना लियाए आए जिन, नहीं तो वहीं से मोर भाई चला, मोर भाई। एकर मतलब तू फंसाए देहा? फंसाए का दिन मालिक, अब हमार तो आज जीवन रहे बहुत। बतावा फिर कैसे होए? अरे कैसे का, रात का माहौल है, जंगल है, ये जानते हैं जानवर है, हाँ। और उन्हन के लगे गन है, हाँ। अपने लगे नक्शा है, हाँ। उन्हन से मेहनत कराए लीन जाए तनी के, हाँ। और साथो रहे कोनो जंगली जानवर है, ये दोनों कम से कम गोली तो मार देंगे, हम तू तो सुरक्षित रहे हुए, तभी तो नक्शा खाए हुए। अरे कुछ मिले अपने सब कि ना? मिले ना, उन्हन के समझा करा, अब सब कुछ ना कहवावा, चला। चला, चला फिर, तोहार बात यार, चला फिर। और का, चला। चला फिर, चलते ही तोहार बात यार। तू बड़ा सुरु सुरु करता है। अरे यार, गए रहे कुंभ नहाए, पाप धोए। अच्छा, इतनी चोरी कैला पाप धोए पड़ता है। हाँ, अरे अब बात सुना, खजनवा मिल जाए ना, हाँ। उन्हन दोनों को मारिन दे होए, सरदारो गाड़ी गोली दाग दीन जाए, हाँ। तो खजाना अपने हो जाए भाई। अबे उन्हन दोनों लौटे नहीं यार। चला देखा जाए। चला। इतना लेट कैसे होई गवा? अरे यार भैया, नहीं कोल्ला लाग गए रही यार। कोल्ला नहीं, कोनो होशियारी तो ना करे। ना होशियारी ना करे, हाँ, कोल्ला बम करे। बनवे लागे है। का भाई, बम बनवत रहे? कौन होशियारी करब भैया, तो उसी कह पुलिस के खबर तो ना दे, हाँ? देखी बंदूक। अरे मछलिया लाग गया है कुछ। ए, छोया ना। फोन ले आवत, खबर दे दी भैया। फोन तो है, लेकिन रिचार्ज। तो फिर कहाँ खबर दे? गरीब सरदार है यार। हमरे सबके फोन ना आए बा, तो कहाँ फोन कर? सरदार है ना? अरे हम सब सरदार ना हो, चेला ही सरदार हुआ बाटे में अड्डा पर। तो चला, ले चला सरदार को। चला जल्दी। चला। कहो हे, नक्शवा ले आ कि नाय? नक्शवा, हाँ, भैया नक्शवा ले आ सुरेंद्र भैया। कहे रे भाई। नक्शा हेरा था, बंदूक हेरा भैया, था। बैगवा में देख ले भैया, बैगवा में। मिलते ना बा यार। ले भैया, बैगिया पकड़ा तो। दे तू। कबे मस का निकालता? बंदूक, बंदूक ले आ लगा। यार, कागज यार। बे यार। अरे नक्शो यार। 300 रे बना चेला, गांड फट गए एक दाई मा। गांड ना ऐसे डरावते यार। नक्शवा देखा नक्शा भैया, यार देख ले। अगर सबका नक्शा देख के गांड फट गए तो घरे बाद शेर बिगवा देख के दौड़े तो सब छोड़ के भाग गए हुए हमका। हिम्मत चले के नक्शवा है रे, मतलब खजनवा। सरदार से कहे हैं, सरदार से बात टारे के। सरदार के लिए आए चले, सरदारे तो मेन बाटे। ना भा, सरदार में जाते ना कतौ। कतौ ना जाते। तो कैसे न होए फिर सरदार कतौ ना जाइए बताई? तो? हाँ। तुम्हारे चलत खेल लावा जाए। हाँ। सरदारवा के एक कैदा सरदार मिलबे ना तो हो। सुना, आधा तो है, आधा हमारे। हाँ। सरदार के कह दीन जे खजनवे ना मिला। ना भाई ना, सरदार कहाँ गए हमरे भाई? गाड़ी में गोली मार दी हमरे सब एक फिर तो। तोका सबका बताओ ना, नहीं तू सब पहले पहुंच जाबे, जैसे जैसे बताओ उसे उसे चलेगा। हाँ, भैया पीछे पीछे चले, हमरे पीछे पीछे। हाँ, ठीक है, चला जल्दी। चला फिर आगे, आगे चला भाई, तू सब चला। चला, चला, बंदूक लगाए रहे हो। कुछ पता लाग भैया नक्शवा में? तुका देखा था ही। देख ला भाई। ई कहीं देखाता है, ई कहीं चला सकते। सुरंग, कटो वाली सुरंग है कि भैया? हाँ, ई कहीं देखाता है। बड़ा कठिन, कठिन मार्ग है। बनवे वाला बहुत पागल रहा, पता अरे नहीं देखा भाई। यही कहीं चला भाई, यही कहीं चला भाई, भाग चला। देखा था भाई, कौन कहीं लग जाता है। अरे चला, सरदार के काम आने के पड़े भाई। अरे बाप रे, अगर हमार अरे दादा, सरदारवा गजब रास्ता दिखावत बा कि जाए वाला खजाना का हो गया है ससुरा। बहुत टेढ़ में रास्ता बा यार ई। ये चला हो। ई का करता का भाई, का जैसे करता? गोल गोल नक्शवा है, वैसे देख। नक्शवा घुमा भैया, तुम गोल गोल घूमबे। कुछ पता लाग भैया? ऊपर में देखा होता है। हाँ? ऊपर में। आप तो जहाजों में गए पड़े भाई। वाह बाटे। हाँ। अरे कहाँ भैया, उहाँ पेड़वा पा? वाह। उतने ऊपर भैया नक्शवा। यार, सीधा पकड़ा यार। अरे यार, कागजवा उल्टा पकड़े। पकड़े, हाँ यार। ऐसे भाई नक्शा देखे रहे हैं। अरे भाई, तो भाई तो इनारम कुदवा दी। देखे भाई, नहीं मार देंगे, तनियाए खड़े भाई, हैं। देर करता। ले, ले, ना जा, बैठा तई, अब जा। ए यार, डाकू पढ़ा लिखा ना होतन, का समझ में आए यार। देखा जल्दी यार। तो फिर अभी जब बड़ी खजाना, परेशानी है भाई, खजाना, पता है यार। खजाना जब भी ना मिले, औकात में रहे, अबहीं जाला डाकू हम ही। ये हमारे बंदूकिया हमरे लगा भाई, डाकू तो फिर भी ले, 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 फिर ले, ले। अरे यार, देखा, देखा, देखा। इनका समझावा। शांत रहा भाई, पहुंचावा भाई, पहुंचावा। ए, जल्दी चला, ए। हाँ भैया, ए भैया, तो काम रहन हो। बोलो भैया। ये नक्शा पूछे के रहन यार, एक तनी समझ में, मतलब, आप पहुँच गए, लेकिन समझ में ना आया होता, बता देते, सही रहन। हाँ, तीन चार जंगल है हमरे भी से जान के खतरा बाटे, ये सब डाकू लगा बाटेन, और थोड़ा काम हाँ जरूरी है, एका बताऊ ना, तू रास्ता बता देता, नहीं तू गोली मार दे, तीनों जने गोली मार दे। गोली मार दिए। अरे हाँ, बताया ना, नहीं गोली मार दीन जाए। डाकू लोग हैं का? हाँ, हाँ भैया, ना। अरे डाकू जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, को फोन करे, नक्शा बताओ जल्दी। बताओ भैया, बताओ, बताओ कहाँ बा? अच्छा, ऐसे यहाँ से जाओ, ऐसे सीधे। मतलब जाना था तू? हाँ, इसी जंगल के पास में है। नौक लिया, चला, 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 खुद चला। काम ही है, चला। चला, फारू, गोली मार दे, चला। नहीं, गोली मार दी ज्यादा जानकार बनते रहे। चला, चला, चल, चला आगे, भागा। ए भैया, हाँ? तू सबे हमहू भाई फंसाए जा। का करी? फंसाए का तो खुदे फंसाई, का कह दे, ओका ना जानी। का भा करे, रुक गया? अरे यार, कुछ डाउट है, रस्तवा यार, कुछ कंफ्यूजन है, रुका देख ली तो। ये भाई कुल गोल है, गोल घूमत फिर तब भाई कुल गोल गोल घूमत है भाई। फिर से देख ला, एक दाने गोली मार दीन जाए। ई है हाँ, कांटा वाला बॉर्डर। एकरे बाद देखाता जंगल। अरे चला, हाँ, चला, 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 चला भाई। क्या भाई, हर जगह तारे रहे ऐसे? रुक जा। आराम से चलो, खजाना मिलेगा। अरे तू तो खड़ा हो जा। जल्दी चला फरुआ लेके, बता देते हैं। देखा ना, भाग जिंगे भाई, सब जल्दी जल्दी भगा। ये रुक जाओ सबके। का बा भाई? थोड़ा डाउट है। फिर डाउट भा तोका? बताओ तो है भाई। कहाँ बा भाई? ई झाट है, यही इसका कहाँ देखावत तो यही कंफ्यूजन है। जय भवानी, ले काका। हाँ, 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 कहीं बहुत करेर है यहाँ पर। हाँ, हाँ, ठीक है, देखो। है, ओ, या, देखो। अरे, तो कीरक बिला। ओका हम गोड़े ना कहत ही, खोदे कहत ही। वही आदत बनाए यहाँ खेत गोड़े वाली। खजाना खोदे कहत ही, खोदबे। अच्छा, अच्छा, ये गोड़े वाला सीन है। अरे यार, ये गार्डर रहा चाहिए यार, मिस्टेक हो गया। चला यार, ये मुंह दिखावा। हाँ यार, गोली मारे पड़े लागत है। ए, चला यार। चला। अगर अबकी एको गलत हुआ, बारूद से गोली मारा। चला। ठीक है सर, चला। एको मिस्टेक ना हो, क्या है, चला। ठीक, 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 चला। कैसा यहाँ का रास्ता है भाई? कहाँ है खजाना? अरे, कटीले तारों हैं यहाँ पर। ये कटीले तार, खजाना यहीं पर होगा, हमको लग रहा है। ज्यादा बोलता है तू। हाँ, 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 इहे जंगल हो यार। ये चलत जाए हिन बाटे हो, मैं समझ भैया ध्यान से नक्शा में देख ले, हाँ, ठीक है। जंगल के रास्ता है। हाथी, शेर, बाघ, चीता है भाई। जंगली जानवर हाँ, एक मतलब। अजगर भी, अजगर। हाँ, इतना जानवर। हाँ। हाँ, अजगर। सब ज्यादा है, सब चला जाता है भाई। खजाना तक पहुँचाया जाएगा। आइए, आइए खजाना। आइए, खजाना यहीं पर हो। क्या हीरा मोती सब हो, बिना भरो, भरो। डाकू जी, भरो। भरो आप सब। डाकू चूतिया समझा का? कैथा सड़ा, कैथा बिता, हीरा मोती बतावा था। सब डाकू है, जंगलिन में दिन रात रह रहे, बिता दिन, उल्लू समझे हमका सब एक। इतना गोली मारब ना, समझ ले। भैया, सही जगह ले चल, सही जगह। बहुत ओवर होता है, गोली मारे वाला है, जल्दी चला। नहीं, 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 मारा नहीं। ओवर होता है। नहीं मारा ये। ना जंगल आई, शेर और डर लागत बा। चीता, चीता भी देखे। देखे बचा रहा तो इनका सिर्फ जाए रहा। तू चालाकी वालाकी करे शंका करता, चला। चला। नहीं, नहीं, चल रहा है। का हो, मैं पहुंच वाले रहन, कहाँ गए? हाँ, तो है। भाई, भागा ना। आगे चला। चला पहले, आगे चला। दो जने कहाँ, तू चला। सब जानकार हो गया, हाँ। हो, यहाँ पुष्पराज की शूटिंग में रही है, देख ले जा जंगल। हाँ, आगे चंदन की लकड़ी यहाँ है, आगे चंदन। यहाँ की किशन कन्हैया ये भी रहते थे खजाना क्या? ढूंढे, खजाना, कन्हैया ना है। अरे भागो, भागो। अरे भाग बे। अरे चलो भागो। चल, चल। चलो पेड़ पर। ए, नीचे रहा, गोली मार दे। अगर गिर गए ना। हाँ। जंगली सुअर आ रही है। जंगली सुअर। ए, भेड़िया, भेड़िया, अरे, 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 भेड़िया यार, अरे यार, तो सब भेड़िया थी? हाँ। कहाँ? अरे यार, भेड़ी रही सब यार। अच्छा, सुअरिया समझा? हाँ, हाँ, आवा जल्दी। अरे भैया रे। सब अकेले हम खोदत रहे। ए, क्या हुआ? ई सौरे जंगले में रहते हैं, वो भेड़ी रही तो दिमाग खराब हो, 3 घंटा अब हमारा सही अरे, सारे तना देखा तो का? इतना डरा गया, हमारे यहाँ को बहुत तेज गिरे यार, कहीं लाग गा हमरे। हाँ, तू टूट ना करता। नहीं, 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 बच्चा अच्छा, चला, रहा जाने गन चला। चला, खजनवा मिले तो का सिक्का दे दीजिए। चला, ठीक है, ठीक है। चला। चल भैया। खजाना पहले सरदार के लगे जाए, फिर सिक्का बटे। ए, ये चला, हाँ। कहाँ उल्टा? यारी। गोली मारब ना। ओहो, ई तो नदी आइ गए। खजनवा देखा कहाँ बा एमे? देखा मैप में। पाँच ना गया कहता हूँ, होशियारी करता है। अरे यार, ये मैपो ये बतावता है भैया। हाँ, ये बतावता, लेकिन ये पानी भर गया जब है। ये बिचवा में खोद हुई। जा, चल के दे दे। नहीं, नहीं। इनका सबको दे दे। गंगा जी आ रहे, आ गई ना, वो हुआ है। अरे, इनका सबको दे दे यार, डूब गया। अरे, फिर से देख ले एक बार, फिर से देख ले यार। अरे यहीं बाटे, ले, ले जा तू सब। का वही? वो मगरमच्छ ना भा, चला खोदा तू इन सब, तू ही ले बे, तू ही ले बे। नहीं, राजा, गंगा जी सूखे के बाद। महीना बाद, हाँ, जब सुखाए तबे। हाँ, गंगा जी जब घटी है तो फिर आया। रात तब तक सरदार के तसल्ली दे बरे, यहीं लैट्रिन करिहैं, बोरी में भर लेते सब, लइ जाए के नहीं मुड़े बहा जा। हाँ। अगर रात में दिखाने खोदत कौन दिन मच्छरदानी लेके छानत, हाँ। हाँ, तो फिर जान ला गोली दाग दीन जाए, ई पेड़े पे डेरा रहे अब। हाँ, और तू ठीक है। सबको बताओ, तू बता दीन जाता। ठीक है, 6 महीना बाद अब हम सब आओ। हाँ भाई। 6 महीना बाद। चला, अब 6 महीना बाद आओ, चला भाई। जब तक गंगा जी घटी है ना। हाँ, चला। चला, ठीक है, हाँ। चला। सरदार के का अब है गंगा जी भरोसा। सरदार के का बताइए? अरे सरदार, गंगा माई आई गई है, पूरा जबरदस्त। हाँ, एक बता जा, नहीं हमका गोली मार दे। पूरा केवड़िया भरी बाटे, खजनवा बीच बीच में। हाँ, बता जा, नहीं हमका गोली मार दे। चला। चला। चल, तू सब बताया बाकी। चला।